जब से हमरे बूढ़ा चली गई, जब से हमरे जियरा के बड़ी गत होइ गई है। ये दुइ ठे सारे लौंडे का जनी कहाँ चला गा है, कतौ इनके पता ही नहीं लागत है। अब घरे का सारा काम बुढ़ाई दाँव हमरे जिम्मे। इनका सारेन का हम बनई, खियाई, गोरू बछरू सब। अरे राम, बड़ी दिक्कत है। आय रे दादा, का जनी कहाँ चला गा है। आज जातेन तो गोरू को तई पानी सानी पिया देतेन। काल पता लागी है। जाई एक ठे लड़की देख आई, यही बड़का बेटौना का बीह लेत हूँ। आज यार पतोहिया तई रोटी पानी के सहारा होइ जाते। का जनी कहाँ गा है। देखे बे कितना पदाए आज, छक्का छक्का मारे, खूब पदाए आज, गेंदो हेराइ गो आज। हाँ, देखे सोटा सोटा मारे सब। नान भरी है सोटा मारे यार। अब बाबू। आइ गए भैया रेंग के? अरे बाबू, रेंगे ना आइ गए रहे। तो कहाँ गए रहा? टाँड़ी खेले गए रहे, आज ले छक्का, ले छक्का मारे। यह जिंदगी में छक्का चौका मरबे, और कौनो काम है? नाही बाबू। अरे सही सही एकदम उठाई गई निकल गया। खाना वाना का बनाए है बाबू? करिहारी बनाए है। बुढ़ाई दाँव उठाई गिरी करत है तू हमका। बुढ़ाई दाँव हम चली खाना बनाई, तोका खियाई, खाए ले जा, फिर रेंगी आवा। रेंगे ना जाब बाबू, जौन कहबे उहे काम करब। जा जौन बनाए है खाए ले। हाँ। अब तई के ढंग के कपड़ा उपड़ा पहिन ले, कतौ चले के है। हम बराती चले का है का? बराती नहीं चले के है कि तोरे बिना लड़की देखे हुए देखे चले के है, चल। हम बियाह हुआ थोड़ी करबे भाई। नाही तू बियाह हुआ जी करा, हम रगड़ रगड़ इसे तोहका खियाओ पाथ पाथ के। हम बियाह भाई ना करबे बाबू। ज्यादा भाई बोला तो मारब भाई दुइ चप्पल, सही होइ जाबे। अच्छा ठीक है बाबू, मारा जिन करबे, ठीक है। खनवा कहाँ बाटे? खनवा हुआ ही है रसोई में, जा। जाई? जा जल्दी जा, एहू के लिया है जा, भंटवा का। आओ। ए बाबू, तहाँ अखिया जैसे कोदाइली के। हट जा, दाँता गाड़ू ना है भाई, दीन ही लठिया से। कहाँ गए रे सूरजवा? आ गए बाबू। अरे उते मारे हाथ, हथाई लेत है यही ठाई। या देखा बाबू, कोटवा पहिर ले। का भाई पहिरे है, नचनिया है। तो बाबू? अरे सारा जीव खाइ ले हमार, नान्हिन पुरखिन हमरे चली गई, और तब से तोहका हम सेवत पालत ही। ए बाबा, बंकियो है एमा। बंकिया वंकिया वैसे रहे दो का जेबा यार। चल। चल बे, चल, तोरे भौजी अरे, ए भटवा, ए, ये, ए, कहाँ जाता? जाता ही भौजी के। भौजी के देखा जात है, रेंग के आए है, दुनिया भर चाटा माटी लगाए है। अरे ठीक है बाबू, चले दा छोटको, अब हमार भाई है। चल भैया, चल। चला। चला जा, जैसे मन आए हम बराती, बारात लेके। लवंडिया है लंदन से लाएंगे, रात भर डीजे। कायदे से चला मनई कि नहीं? हुआँ मनई कि नहीं रहे, नहीं देखत आई लठिया भाई, लठिया से धरब दू तीन लाठी तो हम। अब भाई लंदन से और अमेरिका से मंगवाओ मीटिंग। देख ले कहा घरे में। चपा रहा सारे, जीव खाए जाए हैं हमार। जिए न देइहैं हमका। भगवान, वो टिकटिया देहे यहाँ, कैसे वो बियाह शादी होइ जाते, तो हमहू अपने करनी उद्धार होइ जाए, मूड़े पर का भार उतर जाते। ए संजना, संजना। आए बाबू। का करती है भाई? आ गए बाबू, का भा? का करत रहे हो? बाबू, मसाला पीसत रहे, जौन सहरिया ला रहे ना, हाँ। वही खाए बरे। अच्छा। कहत ही? हाँ। तनी पानी उनी जुगाड़ कर ले, अबहीं देखवार आवत है। तोहका देखिए बाबू? हमका देखे बरे नहीं, तोहका देखे बरे। हमार बीत गया जिंदगी। चला ठीक है बाबू। तोहरो बियाह शादी करी, हियाँ से बहियाई जो ना है। जाके अपने घरे रहा। देखवार आवत है, पानी पिए के जुगाड़ कर ल्या और तैं कपड़ा वपड़ा बढ़िया से पहन के तैयार हो जा, ठीक है? ठीक है बाबू। हाँ। कितनी दूर है बाबू अबे? अरे यार, ये घर है यार। ये घर आया? हाँ, चला, तो देखात नहीं ना। अरे भैया पवन राज, हाँ भैया। हाँ, हाँ, आवा भैया, आवा। वाह, वाह, वाह। आवा, आवा, आवा भैया, जय राम जी की। जय राम। आओ भैया महतो, का हाल है? ठीक है, ठीक है महतो, आओ बैठा। बैठा, बैठा भैया। बैठा, बैठा। जय राम। जय राम, जय राम भैया। और? और सब ठीक है, और सब घरे में है बे। और भैया बतावा, आवे में कौनो तकलीफ उकलीफ तो नहीं भय है? नहीं भैया, तकलीफ का, अब जानते हैं, बुढ़ाई दाँव चाहे जहाँ चला, तकलीफ है। वो तो सही नाटे, इहे उमरिये ऐसी होबे करत, का कीन जाए, उमरिये उहे आटे। भैया, उमरिये के खेल है, नहीं तो एक समय रही तो फूंक देत रहे, मनई उड़ जात रहे। अब एक समय ऐसी आया है, काहे कि हम ना डोलत है तो हम खुदे लड़बड़ाई जाइत है। भैया, का करबे? समय समय के बात याटे, का करबे, समय बदलत रहत है ना। समय नहीं है भैया। हाँ, तो नहन बरबरात है रे। तू का बरबरात है? हम दूसरे अपन बतलात ही, ऑफिस के मामला है। ऑफिस के नहीं, कारखाना के मामला है, चुप्पे बैठे रहा। कहत ही भैया। हाँ, हाँ। गदेलिया बोलौते फिर। संजना। संजना। अब बोल, अब बोल, अब बोल संजना, बोल। भैया, भौजी। हाथ डाला एकदम। भैया, भौजी बहुत खतरनाक ही है। बाबू, हमका लौंडिया के चाल ढाल समझ में नहीं आती, बहुत खराब ही है। हाँ, हम उहे देखत ही, बंदूक उंदूक लइके चलत ही है। अब ही हाल ही है। देखे नहीं बुढ़ऊ दान तो सब। पानी पिए के द्या। तू ले, तू ले, तू ले, तू ले, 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 ले। का महतो? का भाई करतिया हा? तो पानी पिया कहा था, तू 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 करतिया, ई कौनो सहूर हा? बाबू पियावत तो ही, नमो नहीं बता रहे ना, ए बिना तू तू करता ही। ले, ले, पी ले, ले, ले। उल्टा गिलासे में तोहरे खिया पानी पियावा जात है। का बताई यार महतो। इहे सहूर सिखाए है बिटिया का। सिखाए सब सहूर रही। लागत है कतहूँ से खिलौना उलौना खेलत रही से, और वह अटे इस तरह कह के आया है। तोहरे सब के साथे खेलत या है, समझे अब बात का? अरे हम मरे जोगा आई गया है, बुढ़ाई दाँव आई गया है, ये हमसे खिलवाड़ करिहैं काल को गदेली। ए, बात समझा यार महतो, हमारे कहे के मतलब यह जैसे महतारी है नहीं, ठीक है, तो हमरे सबके साथे हमेशा जो खेले है तो हुई साथे हमारे जोड़िया समौरी ते है तू। हाँ, जोड़िया समौरी वाले तो ठीक है। ई का बात है ये? बाबू ऐसे ऐसे कहा था, चला चला ऐसे। का हो? अरे का भाई, ये नुआदी करत है ते? अरे बाबू, हम यहाँ एक ननका एक कहा था ही कि हुआँ फोनवा लगावा। कहाँ फोनवा लगावे जाता है? दोस्तवा के लगे। अब वही देखत है, ये लठिया भाई हूर देब तोहरे हम। बड़ा दोस्तवा वाला भा है। एका धई दे बिटिया, एका खिलौनवा धई दे, ई बंदुकिया उंदुकिया। ई बंदरा हवा के आता है। ई बंदर। ए बाबू, के, हाँ। बंदरवा के अटई? उहे दिन से पूछत रहे, के आ भैया ऊ? अरे ऊ छोटकवा लौंडवा या काल पहाड़पुर में मेला रहा है। उहे, इहे लगाए ले से खरीदे है, तो उहे लगा उगा ले है। अच्छा, अच्छा, हम कही जो ना ओकरे मुँह में करिखा उरिखा लागा, मुखौटा लगवा दे। नहीं, नहीं, काल पहाड़पुर में भट्ठो पर के बाबूजी के मेला रहा है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। मार दे, मैं मरिन के आबू एक कदम। आओ जे टुक्की टुनिया खेला जाए। अब वहीं टुन लगाई देत है। हट ले, का बार यही होता है? कायदे से बैठा रहन है भाई, जान ले है। कहत है कि आवा चली। हाँ। का बार है? हाथ निकाल, हाथ निकाल जल्दी। 1 रुपया जरूर मिला था बाबू चाटे वाला। वही देखत है ये लठिया। हे महतो। बाबू के आवत रहन बतउब्या। बतायत रहे, देखे आए नहीं, सब तोहीं आया है। इहे कलुटवा का? ए कलुटवा से बियाह होए त हम इदारन कूद के मरि जाबे, कलुटवा से बियाह हुआ ना करब। अरे तना कलूटा नहीं ना हमारा लौंडा है, जा। ई तो हमरे चप्पलियो के बराबर नहीं है सार। अरे एका लइ जाब, जौन है बच्चा नाऊ खिया दाढ़ी साढ़ी बनवाए, मसाज करवा दे, सही होइ जाई। और कलुआ होइ जाई। तना कलुआ नहीं ना। बाबू बियाह हुआ। ये करवावे आ रहा लइके बुढ़ऊ। बैठ, अच्छा बैठ पहले। बैठा यार आराम से, तो बमकई लागे जैसे घोड़ा कोनो बिदक जाए। हम कलुआ ही, इनके मुँह देखा जैसे परेतिन का है। तोसे गोरे है ना, मिला ले हाथ गोड़। अरे देखा तही हुई नारे। कौन आ रही? हम बताई दी। ए बाबू, देखा ता का कहत यहाँ है? इनका रोक ले बाबू, इनका ठास देब हम तुरंत है। तू हाथ मिले मैटर है, पहले समझा, ओकरे बाद बीच में हमका। का होई करता है यार? चुप रहो। ए भाई, हम बियाह हुआ ना करबे बाबू, हम जाते ही घरे। चुप रहो। लूटा ना करबे बियाह। बाबूजी, हमारे हाथ चलाओ जी। तो का बंद रहू? चुप रहो, दोनों। तू बियाह ना करब। दोनों, दोनों मिले चुप रहो। बता दे कहीं। इतना हम सब बड़ा बुजुर्ग बैठा है, बतलात है, लिबिर लिबिर जबान चलत है, तो का दाता गलत, तू जहाँ जौन करा, इनके साथे कलूटा के साथे, तोरे बेटो के साथे बियाह ना करब हम बाप। तू दाता गलऊ, कलूटा, कलूटा बियाह लेके आया है हियाँ। हमार इतना गोर नहीं कही हम, कलूटा नहीं लाया है, हमसे बियाह करो अभी ना। जतनी नीक है, देख लीन तोहका हम। देख तो लेबे कर, और तई ठीक से देख ले। हाँ, हम देख लीन। ये कौन सा पता? एक रोक लेना ही तुम्हारा भाई और। सीधे बैठ रे। महतो एह तरह पतोहिया जैसे इनका जबान चलती है तोहरे बिटिया के, एह तरह पतोहिया पाई के तो हम तर जाब एकदम। अरे संजना चुप ही रह तू। तोका पसंद ही है? हमका काहे न पसंद करी है, इनका हम खुदा ना पसंद करब, कलूटा का। ये कहाँ से है बुढ़ऊ चुढ़ऊ? आए यहाँ नाक कटावे अपन हियाँ। इनका काल काल के लौंडी। बियाह हुआ ना करो, बता पकड़ कर। ए बाबू, दादा का खिया जैसे कोदाइली का है। तू तो पूरा कोदैला हा, कौनो कोदैला से कम हा का तू? नहीं। हमका देखे लाग गया। अखिया। यही बारे हमार बिटिया तोका रिजेक्ट कर दी। रिजेक्ट? हाँ। एक नहीं 52 मिली है। बाबा का अखिया लेकिन कोदाइली के जैसे। हाँ। तोर बियाहवा करा देई। कब बे? साले बड़कोए तो बे लंगिन नहीं लागत है, छोटकवा पहिलेन कूदे दौड़त है। हाँ, ये दुई के दोनों लेड़ी फोक्स हैं। वैसे जकरे खिया आए है, वो लेड़ी फोक्स हैं। कौनो काम का मनई नहीं न। हम ये रुकबे न करबे एको मिनट अब इनके दुआरे। हम जात ही, तू चाहे आया, चाहे सगरा चला जाया। ठीक है महतो, चलत ही जब का बताई यार महतो अब। लइके मनते नहीं ना तो का करबे, हमार तो है जमाना चला गवा। अब जबरदस्ती हाँ। कोनो चीज हो नहीं सकत। पुरखा पुरनिया जात रहे ना, लाठी से नाप के चलावत रहे, बियाह हो जात रहा। ना? अब आजकल देखत है तो हाँ, सबको समय चली गया। फैशन हो गया है महतो। चला ठीक है, जौन कुछ होए देखा जाए बाद में। चला खुश रहा, आबाद रहा खूब। चला।